हाँ, बताए ना कि हमका रोक ना पाई। दुनिया की कौनो ताकत नहीं रोक सकत हमका। अब का? अब सारी रात बतलाब, सारा दिन बतियाब। हाँ। अरे यार, क्या है यार? का भाई होता है? का हो ए? एका कहाँ लेके जाता है? जात ही पिसावे, रोटी बनवे के है ना। मतलब जब हम कहे के ले गया पिसाए आवा, तो नहीं पिसावे गया। जब हम पिसा के लगा के धर दिए, तो अब ले गया था पिसावे। जात ही बेचे, रिचार्ज करावे के है। बेचे जात हैं। सही सही बताओ, कहाँ ले गया थे? बताए तो बेचे जात ही ना। अब अबे तो करे रहे रिचार्ज। जेसे बतलाई थे ओके रिचार्ज करवावे। ई का हुआ करता है? मतलब जेसे बतलाई थे ओके रिचार्ज करवावे के है। अब वही करत तो कहाँ? का हो खइये तोहरे पेटे आई? नहीं। का कहाँ लग गया था? ले चल के रखा है का? आज बेच ले दे बस। रख दे ना ये भाई, गंजवाई करत तो कहाँ? वहाँ देखा तोहरे बुआ जाती हैं, देखा पहले बुलावती हैं तोका। ए ना हो, बुला लेंगे, रुका तो इनके बताए। कहाँ ए, कहाँ? उठाइए ना, उठाइए ना। ओ। हेलो, हाँ, एक बोरी निकाल ले है ना, गेहूं एक बोरी निकाले है, जात है तोहार रिचार्ज बढ़िया करवाई देब ना। अउ का? आई जौन बार बार अपने पापा के मोबाइल से फोन करती है ना, एक दिन तू कचरी हो जाबू। हाँ, यह निकाले है एक बोरी, चलते ही तुरंत रिचार्ज करावत है। और का, बढ़िया सारी रात लल्लन टाप, बढ़िया बतलावा जाई ना। और का, हमका केहू नहीं अलग कर सकत। Oh no! पूरी दुनिया ताकत लगाई ले, समझत यह कि नहीं? भगवानो प्रकट होइ जाए, केहू ना जान लगी अलग कर पाई हमका। ई का होता है? कैसे बतियाता है? केहू से नहीं। अई कहाँ लग जाता है? जात ही एका ना, हमरे हिस्सा में है, बेचे जात ही, अउ का? एका तू बेचे जाता है? का करी? ले चल के रखा है का? अब ना गलती होई ना? नहीं। कान पकड़। हमारा कान पकड़ता है, अपन कान पकड़, पकड़ कान। साइकिल खड़ी कर। कान पकड़े, साइकिल कैसे खड़ी करी? अरे कनवा छोड़ के साइकिल खड़ी कर। यहाँ अनाज आटा का कहीं घरे तो बेचे जात, यहाँ रिचार्ज करावे जात, यहाँ हो। इनका देखा, जा यहाँ से, हटा। यार राम धनी क बुलाए रहे, आज दुआरे घास छाप कइ जाए, अउबो नहीं भए। और भाई करा का हाल चाल ये है? बढ़िया है भाई करा। भाई करा हमका कुछ उधार चाहत रहन भाई करा। यार अबे तू आए खड़ो नहीं भया, पहले उधार मांग ले है। का भवा? अरे हमरे भाई करा उन जानता उनके बहुत तबीयत खराब होइ गया, मरे वाला है भैया उन। का भवा उनका? अब का बतावा जाए, खांसी वांसी पता नहीं का इनके इससे उनके होता है, जान ला कि उनका डॉक्टर किया ना लग जाए तो मर गई। अच्छा, ले, और हम भेजवावत ही, चला घंटू से, ठीक है ना? हाँ, ज्यादा नहीं, हाँ। 1000-2000 और चाहे बस भैया। चला, हम भेजवा देते हैं घंटू से। ठीक है भैया, भेजवाई दे, हाँ? हाँ हो। हाँ। और ऐसी कहाँ जाता हो? ये तो हमारा पर्सनल गली आटे। भैया, यही की जल्दी है, बहुत हलबुली है, मरे वाला है, का करा जाए अच्छा, भैया? जा, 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 जल्दी जा, उनका दिखावा, जा। ठीक। का हो भाई करा? नमस्कार यार। नमस्कार भाई करा। नमस्कार। का हो भाई करा, का देख के चौंकता है? अरे यार, तू तो बीमार रहा, तू तो मरे वाला रहा है। अरे यार, अपने हाथे पैरे चलत ही, दू ठी जूता पहिने, तू तो जस मनावत हो यार। अरे यार, हम का मनावत भाई, तोहार भाई करवा आ रहा, हम पैसा वैसा लेके कहन कि हमरे भाई करा बीमार उमार रहा, खुद मरे वाला। अच्छा, अरे यार, ओके कहे हम तुहूँ आई गया। अरे तो का करी सा पहलवान, तोहार बात रही सी। अरे यार, उ घर दुआर धन दौलत सब बेच डलत है, लड़की के चक्कर में एकदम बौराई गा है। समझत है? अब तू यार ओका पैसा दे दे। अरे यार, अब तोहार बात रही पहलवान जी, का करी, तोहार नाम लेके दिस, कैसे मना कर सकत रहे हम, बतावा यार। हमसे ऐसे नहीं मतलब है, बस हमका पैसा चाहिए, बस वो भाई के रख, हम 1000 देहे यही। हम नहीं जाने भाई, हम पैसा वैसा ना दे पाऊबे। अरे तो यार, हम का करी, तोहार दोनों जने के आटे ना, तोहार नाम लेके गा पैसा हमसे। पैसा हमका तोसे दोनों जने चाहिए बस। चल ताई, अब भाई उनका हम गजबो करब, उनके हाथ गोड़ तोड़ के भूसा कई देबे। यार, उससे हमसे नहीं मतलब, हमका हमारे 1000 रुपया चाहिए बस, हम नहीं जानी थी। हाँ, चला ठीक है। हाँ, तो ठीक है, जा। अपन ले, हाँ। हाँ, देखियो, रिचार्ज करवाए दी ना, खाना वाना होइ गवा ना? हाँ, बताए ना कि हमका रोक ना पाई। दुनिया के कौनो ताकत नहीं रोक सकत हमका। अउ का? अब सारी रात बतलाब, सारा दिन बतियाब। अउर का? हाँ। अउर खाना खात के समय फोन काटे के ना चाही। का कही? नाही काटे के ना चाही। हाँ, तोका हम बताई देत ही। अउर का? हाँ, सारी रात बतियाब, सारा दिन बतियाब, हमार केहू कुछ न उखाड़ पाई। समझत यह? हाँ। अरे यार, क्या है यार? का भाई होता है? हमार नाम डुबो हैं? पूरा पैसा गया। ये है। हमार नाम डुबो होता है।